चढ़े रसके। अरे माले, चिकुला तो चिकिता, चिकी, चिकी, चिकिता। गुरुजी, पकड़ो। आओ मगरू। गुरुजी। कहाँ पे गया था? कुछ नहीं गुरुजी। तू जरूर कुछ शरारत करे बाटे, हमको लागत है। नहीं गुरुजी, कुछ नहीं शरारत करे। हाँ मगरू। गुरुजी। अरे घबरात है। गुरुजी, तमाकू बनावत रहे। हाँ देखो, हाँ देखो, हाँ देखो। कुछ नहीं। हाँ देखो, हाँ देखो, हाँ देखो। तंबाकू, तंबाकू। गुरुजी, हमका कहा था। तंबाकू खाता? तंबाकू बहुत बढ़िया चीज है। अच्छा? बढ़िया चीज है तंबाकू। नालायक कहीं का। तोका पता है ना, तंबाकू खाए से कैंसर होता है? हाँ? अगर तोका कुछ हो जाए, तो अपने माँ बाप का का मुँह दिखाओगे तू? गुरुजी, हमका कान पकड़ा। बतावत रहे। अच्छा? तंबाकू के बारे में। बोला, आज से गलती ना होए। आज से गलती नहीं होगी। का ऐसी खासियत है तंबाकू, जो तंबाकू खाता तू? गुरुजी, हमरे बाबा बहुत गुण बतावत रहे एकर, बहुत गुण बतावत रहे, तो हम कहा लावा एक गुण अपनाई गुरुजी। तंबाकू का गुण? हाँ गुरुजी, बहुत गुण बतावत रहे। ठाकुर देखा था? अब गुरुजी हम तंबाकू गुण बतावत रहे इसे। बतावा, का गुण है तंबाकू का? कहत है, बाबा कहत रहे, "सोती स्वर्ग लोक से आई, चूना ब्रह्मा ने बनाए, और सज्जन मींज मींज के खाए गुरुजी, चूतिया देख देख ललचाए।" और कहत रहे गुरुजी, हाँ। कहा पूर्व देश से चली तमाकू, रह पश्चिम में छाए, और जेकरे तन पे नहीं है कपड़ा, वो तमाकू खाए। और कहत रहे गुरुजी, कहत रहे, "भा भिनसार चूतिया जागा, चून तमाकू रगड़न लागा, और कहे तमाकू ये गुण मेरे, फिरे चूतिया खीस निपोरे।" वाह, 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 वाह। और बस गुरुजी, तीने बताए, हम कहा तीने दाई खात दिन। तीने बताए ना? हाँ गुरुजी। यहाँ। पा जाती रहपट ना। आज से गुण अगर केहू बताए ना, तो तोका क्लास में घुसे दिया हम। चल पढ़ाई करा, पढ़ाई करा। गुरुजी, ABCD सुनिए। और का सुनो भैया? इन्हों सुन लिया गुरुजी, हमका मरवाए हैं। मरवाए हैं? हाँ, खात है पुआ, लावत है पुआ। नहीं गुरुजी। पैसा यही दे हैं गुरुजी। नहीं गुरुजी। ठाकुर, हम गुरुजी नहीं गलत बात किया। हाँ? हमारे पास पैसा नहीं गुरुजी। हम इनका कुछ नहीं बोले, काहे रे पता है? तोसे ज्यादा इनका आवत है। नहीं गुरुजी, सुना इनसे। अच्छा? नहीं, हमका आवत पहले तू सुनावा। का सुनिए गुरुजी? ABCD सुनावा। ABCD, ओहमन से निकरे पंडित जी, पंडित जी खाए गन्ना, ओहमन से निकरे राजेश खन्ना, राजेश खन्ना खोले अलमारी, ओहमन से निकरी मीना कुमारी, और मीना कुमारी खाई रोटी, ओहमन से निकरी गुरुजी टुनटुन मोटी। अरे गुरुजी, टुनटुन मोटी के लाल दुपट्टा। टुनटुन मोटी के लाल दुपट्टा। हाँ, और गुरुजी पाकिस्तान उल्लू का पट्ठा। अच्छा। हाँ गुरुजी। पाकिस्तान उल्लू का पट्ठा? हाँ गुरुजी। अरे, ये तो बहुत सही सुनाया हो। और? और गुरुजी, अबे आगे याद करे का है। ससुर के नाती, ABCD, आगे? पंडित जी गुरुजी। पंडित जी। ससुर नाती। पंडित जी हम यहाँ खुद ही, तोका ABCD नहीं होते? मुंडी ऊपर, मुंडी ऊपर, मुंडी ऊपर। भैया, भैया, हम तो कभी तो पढ़ाबे नहीं करी। ये कहाँ सीखे सब, पहले बताओ हमका। एक गुरुजी आवा रहे, वो दोहा और कविता सुनावत रहे गुरुजी। अच्छा। आपसे पहले जो रहे। और राम लखन तिवारी जी? हाँ गुरुजी। हाँ, उनके कंप्लेंट हमारे पास बहुत है। अच्छा ठीक है, सही से पढ़ाई कर बचवा, ठीक है? पढ़ाई करब्या तो बहुत आगे जाब्या। हाँ, ये सब छोड़ा, ये सब बवाला, ये पढ़ाई के रास्ता में बाधक बनत है सभी। बच्चा देखा, पढ़ाई करा अच्छे से, आगे चल के PCS, IAS, IPS officer बना। ये सब अल्लू पल्लू चीज छोड़ दे चाहे, समझा? चला पढ़ाई कर, चला, चला, चला। क्यों रे? बात रहा, किताब में ध्यान दो। Oh, no, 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 no.